अभी नहीं, मुझको बोतल ना दो। आओ भैया, आओ, आओ, बैठा, बैठा, बैठा भैया, बैठा। राम राम भैया। राम राम भैया, राम राम। राम राम। जय श्री राम, जय श्री राम। और भैया बढ़िया बा? हाँ, हाँ, बहुत बढ़िया बा। अरे स्वीटी बच्ची। बैगन। बाबूजी। अरे बच्ची, मिठाइया और पनिया ले आओ। ये तो खतम होइ गए बा बाबूजी। भैया, मिठाइया खतम होइ गए बा। फिर बतासवे ले आओ। बच्ची, बसतवे ले आओ। बतासवा तो कुकुर उठा ले गया बाबूजी। भैया, बसतवो खतम होइ गवा बा। तो घरा से चीनिये ले आओ। चीनिया? हाँ। बच्ची, चीनियो ले आओ। चीनिया के तो सुबेरवा चाय बनाए लेहन, कुछ ना बचा बा अब। भैया, चीनियो खतम होइ गया बा। जवन हुआ तवन मंगा ली। जवन हुआ तवन मंगा लिया। ला भैया, पनिया पिया। पिया भैया। बाबू। हाँ बेटा। रास्ता का आवत कि हम कुरकुरे उरकुरे खाए रहे, पेटवा भरा भरा जनात बा। तो भैया, हमहू तो यार पानी वानी पी ले रहे हैं ना। और ठंडो पे रहे हैं। कौन ठंडो पे रहे भैया? वही कोको कोला। Coca Cola. Coca Cola P रहे हैं। अरे पी लेता बड़ी प्यार से हमार बिटिया ना भैया, रिश्तेदार, अब ऐसा देख के हमार जीव एकदम से फुल होइ गवा, बहुत एकदम जगह ना है ना भैया। हाँ, फिर कहियो। अच्छा, ये सब बात छोड़ा। हाँ। वैसे तोहार बेटौना कितना तक पढ़े है? बहुत पढ़े बा बेटा। अरे कितना तक पढ़े बा? बहुत, बहुत पढ़े बा, बहुत पढ़े बा। अरे तब बताऊ बा। अरे अब का बताई, बहुत समझ लिया, बहुत पढ़े बा, 7 तक पढ़े बा लड़िका हमार। 7 तक? 7 तक पढ़े बा लड़िका, 7 तक। अच्छा। हाँ। वैसे तोहार बिटिया कितने ले पढ़े बा? बहुत पढ़े बा। अरे बताऊ, बताओ। बहुत पढ़े बा। अरे बतउबा तो कितने ले पढ़े बा? 5। चला लिया, मुबारक हो। दोनों जने मिला के बड़े पास कइ दे। मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो भैया, मुबारक हो। दोनों बेटवा बिटिया वो 7 में, वो 5 में, यानी कि 12वाँ पास। पास, हाँ। पास कइ दे। बस, बस। चला, ये सब बात अच्छा छोड़ा। भैया, फिर लड़कवा सरकारी नौकरी वोकरी करत है? भैया देखा, लड़कवा हमार सरकारी नौकरी तो नाहीं करत। ना करत? नाही भाई। सरकारी नौकरी ना करत तो ये रिश्ता ना हो सकत। अरे नाही भैया, रुका, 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 हे भैया, ना हो सकत। रुका, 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 रुका। बेटी, तोहार शादी इनके साथे ना हो सके, अंधा, लूला, लंगड़ा रहा, चलिए, लेकिन सरकारी नौकरी रहा, लेकिन इनके साथे तोहार शादी ना हो सके। अगर हमार उनके साथे शादी ना हुआ, तो इनार में कूद के आपन जान दे दे। बाबू, हाँ। जहाँ हमारी इज्जत ना हो, हम रह ना सकते। रुका, रुका, रुका भैया। अरे बिटिया का नाम बा, अगर बियाहवा ना, मतलब, करे दे ना, तो इनार में कूद के जान दे दे। तो भैया, बियाहवा कर लिया, लेकिन एक शर्त पे है। अब शर्तियो बता दिया, का शर्तिया बा तोहार? इनका तोहरे बेटौनू का एक महीने में 1 लाख रुपया लाके दे दिए, तो इनके बियाह दोनों जने कराए देबे। हम तो 27 दिन वाला दे लिया, हो गया। चला, डन है। डन भाई, डन। पे डन है। ठीक है। फिर चला, फिर मिला फिर। ठीक, 1 लाख रुपया लेके फिर मिले एक महीना में। क्या भैया, ई मार रफाचट लगाए है, कहाँ जाता है? का बताई चाचा, हमार बियाहवा तय भवा बा, वही पैसा कमाई जात रहे। तो कहाँ कमाए गए रहे? चला हमरे साथे, तुमका हम 600 रुपया दिहाड़ी देवाई। कौन कमवा ऐसो करत? अरे चलबा तो हुआ। चला। 600 रुपया रोज देवाऊ। तो या यह ईंटा ढोक बाय, अब यह एका जौन बाटे बनावे के बाय आज, और 600 रुपया दियब, और कम से कम 4 महीना एहमा काम चलावे के बाय। ठीक है? ठीक बा। तोहू कमाया, हमहू कमाब। यह इतना बनावे के बाय बस। तो ई ईंटा उठाए उठाए लाओ, हियाँ धरा है, और हम जोड़ी फटाफट। ए बच्चा सुन, ई आराम आराम से का ईंटवा लावत ह, भरभराए फेंका वहीं से। सब ईंटवा तो फैल गए, मिस्त्री के देखी कितना जोड़े। बैगन। मुखिया जी, नौकरी मिल जाए? हाँ। लिया जाए आधार कार्ड और आधार कार्ड लावा। हाँ। टीसी? हाँ, सब लाए। लाओ दिया। पकड़ा। ये हंसिया और जा 2 बीघा गेहूं पड़ा बा, लिया काटा। कितना पैसा मिले? 15,000। जा गेहूं काटा, अगर आईटीआई करे होते 2,000 और बढ़ा दी, 15,000 बा, जा। अब हंसिया पकड़ा है, तू तो हम पढ़े लिखे ना है कि गेहूं आई काटी, हम जाते ही। अच्छा, अच्छा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। एक ठे और काम बा, थोड़ा काम करे के पड़े, पैसा ज्यादा मिली। तो बताओ कौन कमवा करेंगे? ट्रेन के सामने लालटेन लइके दौड़े का है। मजाक करत बाटे, हम कई बार नहीं कहूँगा। अच्छा, वो काम और बा। कौन काम बा? वो खंभा देखत हा? हाँ, हाँ। वही चढ़ के तार साफ करे का। जा, तो हम तार वार ना साफ कर पाऊंगा। मालिक, हम जाती घरे, हमका पैसा वैसा दे दिया। ले। पैसा तो हमका मिल गया 1 लाख, चली बाबू के दे दी। मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। ससुर जी। हाँ। पैसा कमाए लाया इतना? पैसा कमाए लाया। कैसा डिप्रेशन में बाटिया? डिप्रेशन में का बताई भैया। वैसे तो आप बिटिया कहाँ गए? बिटियावा चली गए वही के चक्कर में दारू पे ही। कहाँ चली गए? वही तरफिया गए एक ठो लड़का के साथे। मैं शराबी नहीं। कहाँ, कहाँ इनके साथ हो जात बाटी हो? चला हटा, हमके साथे जब सरकारी नौकरी है, तू काहे लागना है? भगा, हम जाब तो है, ये चला। ससुर जी। हाँ। हमारा पैसा दिया। पैसों तो हम दारू पी गए।